छोटकी, चल जल्दी, लेट हो गल कि ना, 9 बज गल, कब पढ़े चलल जाई? ठीक बा, चलत बानी। ई ना, कहत ही दीदी ना। हाँ। चीज एगो याद बा? का? ई कि सर जी फीस मांगे रहा कनिया। अच्छा, फीस? हाँ, रोज अरे हाँ, मैडम जी हमका वो ना ऑफिस में बोला के कह रही, तुम लोग की फीस 4 महीने से रुकी है, कहिया भरबू जा? हम कहे, मैडम जी, बस भरी देबा, हम माई से बिहान कहबै। यही लिए हम कहत रहन दीदी, हम कुछ करें जा, लेकिन का करें जा, बतावा तू ही। कुछ का करबू, चला माई से कहीं जा कि फीस दा देवे खातिर, और का, चला आवा। हाँ, चला। इतना ठंडी बा ना, ये तोड़ तार के ले चलत हई कौड़ा बारह तन के। ए माई। का बिटिया? फीस चाहत रहलिया। फीस चाहत? नहीं तो सर जी स्कूल से निकाल दिए। अरे बाप रे बाप, का बताई, एक्कौ पैसा लगे बा ना रनिया। अब चलत हई कतौ मजदूरी धतूरी करब, तब पैसा वैसा पाई तो देब फीस। अपने सर जी से कहि दहु रनिया, कहि दहु कि एक आध पनरहिया पढ़ ले, मम्मी दे, हाँ। एक दू दिन का बात रहत, बात रहत, 4 महीना का फीस रुकी बाटे। अब उन कहत हैं कि देबू जा तबे पढ़बू जा, नहीं तो तू लोग के एंट्री ना बा स्कूले में। हाँ माई। ई तो बतिया कहबई करी, जब 4 महीना से रुकी बा। हमहू देखत हऊ तोहर बाबू नाई हन, केतना मदद करी हम तोहर सब पढ़ाई लिखाई। देखत हऊ उनकर चौका बर्तन करत रहे और पैसा नाई दिहिन। और अब पकड़े है एक दरे, कहे हैं 15 दिन में पैसा देब, तबे देब ना। ए माई। हाँ? हमरे मन में कुछ बात चलत है, कहीं तोसे? कहा बिटिया, कहा, का कहा चाहत हऊ? हम तो मान ले पढ़े लिखे में कुछ तेजे है, कुल कई लेला, जोड़ घटा लेला, घरे में का घटल बढ़ल कुल लिख पढ़ लेला। हाँ, हाँ, हाँ। छोटकी थोड़ा कमजोर पढ़े में है। सोचत ही ना माई कि हम इतने तक पढ़ लेही, बस काफी बा हमरे बदे। और एका पढ़ाई लिखा देही जा, दोनों जने मिलके कमाए के आगे कुछ बन बिगड़ जाई तो हम लोग के दिन लौट आई माई। जानी? बात सही कहत हऊ दोनों जन के पढ़ावे में तू पढ़ाई नाई पावत, तू घरे के खर्चा देखबू कि हमने दोनों के फीस देखबू कि कपड़ा लत्ता देखबू। यही से हम कहत हई माई हो, तोहरे संगे हमहू काम धंधा करी और इनका पढ़ाई लिखाई जाए। सही कहत हऊ। देखत हऊ, इहाँ तोहे सब सम्हारे में, उहाँ चौका बर्तन करत रहे, उ छोड़ाई देहेस, कहत बाटे, सही टाइम पे नाई आइ पावत हऊ। अब एक दरे फेर पकड़े ही चलत बहनी कि तो तोहई पहुँच जावा करा, वहीं थाम ला कि तो हमही पहुँच जावा करी। हम काम कुल कइ लेबा, जाए दे छोटकी के पढ़ा ले जा, आज के बाद हमार पढ़ाई बंद। ठीक है, ठीक है। बिहान से हम काम करे जाए। और छोटको तोका हम बढ़िया से पैसा कौड़ी हर चीज जो भी कमी घटी तू लोग मतलब मांगू हमन से, हमने तोका देबे, अच्छे से पढ़ी लिखू, मन लगा के एकदम। ठीक बाटे। हाँ बिटिया, जैसे हम गरीबी में तोहे पढ़ावत हई, वैसे तू पढ़ लिख के अगर दिमागदार होइ जातू ना, तो हमारा दुख कट जाते रनिया। जरूर माई। छोटको, हाँ। जाके बोल दू ना सर जी से कि हमार दीदी बिहान पैसा दे देही और हम ही पढ़े आइब, हमार दीदी नहीं आई, ठीक है? हमरे बदे हमार नाम कटवाए दू, आ तोका बिहान हम काम धंधा करके पैसा दे दे, फीस दे दू। ठीक बाटे दीदी। जा रनिया, जा पढ़ा। चल, हमहू चल काम धंधा खोजी, जाए दो के गइल पढ़े। चल बहनी, जा तोहू अपन कुछ करा धरा, कतौ पैसे चार पैसा पाइबू तो कम से कम वही पढ़ ले। अगले दिन। सुबह के 10 बज गए, बताओ, पता नहीं कब आएगी। एक तो सुबह से चाय नहीं मिला, सर और दुख रहा है मेरा, पता नहीं कहाँ कहाँ रह जाती है लोग। पालागी मैडम जी। खुश रहो। ये कौन है? हमार बेटी है। अच्छा। हाँ। तब? तब एनहू कमो कुछ बताए दे, एनहू करा करें। बहुत गरीब है। वो हमरे काम में सुनाए पूर परत बाटे, हमार लड़कियों करे चाहत कुछ काम। हमके ना कौनो काम बता दे, आपके घरे हमहू काम करल चाहत है। काहे से हमार माई अकेला थक जानी, इनसे हो ना पावत काम। ठीक है, ठीक है, कोई दिक्कत नहीं है, रख लूंगी मैं आपको भी। और एक नौकरानी है जो घर में काम करती है, आप दोनों बाहर का काम करना। वो आपकी मम्मा ना यार सही से काम नहीं कर पाती है, वो बूढ़ पुरनिया हो गई ना। तो देखो, वहाँ ईटा उटा पड़ा है, उसको हटा देना, घर बनवाया था मैंने अभी। और गाय भैंस पड़ी है, वो तुम बाहर का देख लेना। और इनको उतना ही काम बताना जितना ये कर सके, नहीं तो थोड़ा सा करती है, बैठ जाती है, कर नहीं पाती है, ठीक है? ठीक बा। हाँ, चलो तुम लोग को पहले वो काम दिखा दूँ मैं। चला माई। आओ जल्दी जल्दी तुम लोग, चलो तुम आगे बढ़ो। का करे के मैडम जी? इसको उठा के वहाँ जो गड्ढा है ना, उसमें डाल देना सब, ठीक है? और यहाँ पे साफ सफाई कर देना, थोड़ा ध्यान से देखना, क्योंकि काफी टाइम हो गया ना, कीड़ा बिच्छी भी हो सकते हैं इसके अंदर। हे मैडम जी, हमार पेमेंटो हम जनते ही है, हमरे बिटिया के पेमेंटो केतना देबो? अब देखो, तुम्हारी मम्मा को तो मैं 5000 रुपए देती हूँ, तुम तो दो लड़की हो, दौड़ भाग के काम कर लोगी, 2000 और बढ़ा दूंगी, तुम्हें 7000 कर दूंगी, ठीक है? आप कृपा करा ना, 10,000 दे दा, काहे से हमरे बहिनी के पढ़ाई में बहुत खर्चा लागत। मेरी बात सुनो पहले। खर्चा बा, खेती बाड़ी के खर्चा बा, आप 10,000 कइ दा हमार मैडम जी। अरे नहीं हो पाएगा, ज्यादा से ज्यादा मैं 500 या फिर 1000 रुपए और बढ़ा सकती हूँ बस, क्योंकि घर में एक और पड़ी है, मैं सबको पेमेंट ही दूंगी तो मेरे पास बचना चाहिए। मैडम जी, आप बड़ी हऊ, पैसा वाली हऊ, आ हम गरीब का आप ना मदद करबू तो के करे? ठीक है, ठीक है, 8000 कर दूंगी, बस इससे ज्यादा नहीं होगा। मैडम जी, 10,000 कर दा, काहे से उतने हाँ, ठीक है, तुम्हारा जैसा काम रहेगा उस हिसाब से देख के मैं बढ़ा दूंगी, बाकी 8000 से ज्यादा भी नहीं दूंगी। मैडम जी, 500 बढ़ा दा मैडम जी, काहे से हमरे घरे तुम्हारे कहने की वजह से मैंने 1000 रुपए बढ़ा दिया, 500 रुपए और बढ़ा दूं? मतलब यार, बोल क्या दिया मैंने, तुम लोग सर पे चढ़ जा रहे हो यार। रहने दो फिर, मत करो काम, तुम जाओ, तुम्हारी मम्मा ही कर लेगी। 5000 में वो तो कर रही है। नहीं, ऐसन मत करा, मत करा, हमरे पेटे पर लात मत मारा। हाँ तो ठीक है, जितना मिल रहा है उतने में काम करो। उतने में हम कइ लेबे, बाकी हमका भगावा मत। माई, चला, हमने काम कर लिया। आवा बिटिया। हाँ, फटाफट से इसको करके और तुम जाके वहाँ पे गाय भैंस को देख लेना, ठीक है? मैडम जी कहत रहे ना कि हमके कुछ पार्लर के भी काम आवेला, तो यही से कहत रहे 2000 बढ़ाए देबू तो तोहार ब्यूटी भी बना देवा करे। ठीक है, मुझे जब जरूरत पड़ेगी मैं तुमसे बोलूंगी, बट एक बार ट्रायल लूंगी, ठीक है? ठीक बा। ठीक है, सब फटाफट कर लो तुम लोग। बिटिया। हाँ माई। ले हाली हाली काम कर, के जाने मैडम खुश होइ जाए तो तोहार पगरिया बढ़ाई देई। हाँ माई, सही कहत हउ। हाँ। अगर हम जल्दी जल्दी काम करब ना, नीक से काम करब ना, तो हमरे पे खुश होके पैसा हमार बढ़ाई देई। हाँ, हाँ, हाँ। उठा माई, मुड़ो ला, उठा। ला। ला, ला, ला। अरे बहिनी। माई रे, कहियो को ढोए नहीं, बहुत गढ़ू लागत बा। हाँ, जा लेके। बहुत गढ़ू लागत बा, कहियो त नाई ढोए ओए रहे, पर का करबू, पैसा कौड़ी खातिन करही के पड़ेला। अरे माई हो माई, बहुत मेहनत होत बा, बाकी का करे के बा, हमरे बहिनी के पढ़ावे लिखावे के बा, ओके आगे बढ़ावे के बा, त जरूर करे के पड़ी। काहे से बाऊ त हमरे है ना, माई अकेले बहुत परेशान हो जाले हमने दुनों के देखत देखत। अब हम घरे में बड़ी लइकी हम हई, त हमें करही के पड़ी। एक लोग को भाई होतन त सहारा होत, पर भाई भी ना है। चली दूसर काम करवा ली जल्दी जल्दी। बढ़िया है, इनसे करवाऊंगी मैं, भिखारियों से अपना फेशियल और मेकअप करवाऊंगी मैं। जितने का उनका पेमेंट नहीं देती, उससे महंगा तो मैं अपना फेशियल करवा के चली आती हूँ। और पेडिक्योर वगैरह का तो पता ही नहीं कितना लग जाता है। ले बिटिया, आव, चल भर देत है, लेके जो। हाँ माई, भर जल्दी से। ए माई, अभी खतम हो जाए, दूसर काम कइ लेहिन जा। हाँ। उठावा, उठावा, बहुत गढ़ू लागत बा। ले जा, फेंक के आवा। हाँ, हाँ, सर पे बैठ जाओ, इस पे क्यों बैठ रहे हो? सर पे बैठ जाओ दोनों जन मिलके मेरे पहले। मैडम जी। अब बैठी रहो, आप बैठी रहो, आप बूढ़ पुरानी हो। सुना। तुम तो नीचे बैठ सकती हो। जौन काम बताए रहन मैडम ना, सब कुछ कई भे। अब थोड़ा पेमेंट हमार कइ देती तो ठीक रहा। कौन सा पेमेंट? माई के अगले महीना जौन काम करे रही ना, उहा वाला पैसा दे दा। काहे से ना कि हमरे छोटकी बहन के फीस देवे के बा। हाँ, ठीक है, हो जाएगा। काम हुआ कि नहीं वो सब पूरा? सारा ईटा ढोए ना है मैडम जी। एक बात बताओ, ईटा ढोने में सिर्फ ईटा ही ढोई हो तुम लोग? पूरा दिन बिता डाली, ऐसे तो पूरा मेरा साम्राज्य खत्म कर डालोगे यार तुम लोग। ऐसा कौन करता है? दो टाली रहल, ढोवत ढोवत समय होला ना, ऐसे समय लग गला। ढोए दे। ऐसे काम करोगे तो देखो, मैं नौकरी से निकाल दूंगी। थोड़ा फास्ट काम करो। अरे मैडम, ठीक बा, जान लो ना, उतना ईटा उठावत उठावत पूरा हालत खराब होई, बहुत थकावट आई। हाँ, हाँ, तुम लोग तो खाली जांगर चुराते हो बस, और क्या कर सकते हो? इतने काम में तुम लोग पूरा समय बिता डाली हो, पूरा दिन बीत गया है, अब पैसे फ्री में आता है क्या? मैडम जी, अगली बार से जल्दी जल्दी कर लेब ना काम। तुम तो लड़की हो यार, दौड़ भाग के काम कर लिया करो, इसलिए काम पे आई हो करने के लिए तुम। गलती हो गई, माफ कर दा। ठीक है, वो कैश मेरे पास है नहीं, फोन पे दूंगी, लाओ दो। हाँ, जौन हमरे चाचा के नंबर भेजे रहू ना, पड़ोसी हैं, उन्हीं पे भेज दू, हम ले लेबा। ये वाला है? हाँ, ये वाला बाटे। पूरा वो महीना का पूरा जोड़ के दे दू। हाँ, ठीक है, 3000 डाल दिया है। 3000 कैसे? हम जोड़े रहे माई, हम जोड़े रहे 5000, भरा ना तोर पैसा। हाँ, हाँ। मैडम जी, जितना दिन हमार माई आवत है काम पे, हम कॉपी पे लिखत जाए थे और जोड़त जाए थे। तुम्हारी मम्मी उसके बीच में ही 2 दिन नहीं आई थी। अरे, ठीक है? तो मम्मी बीमार हो गई रहन, ओकर हम अलग कइ दे तबो। हाँ, अलग कर दियो, फिर भी वही हुआ है, ठीक है ना? कितना काम करती हैं, थोड़ा सा करेंगी, थक जाएंगी, बैठ जाती हैं। फ्री में थोड़ी ना दूंगी मैं पैसा, जितना काम किया उतना पैसा दे रही हूँ मैं। चला माई। अब चलो जाओ तुम लोग। गरीबे के पेट जिन काटे मैम। हम कुछ नहीं कर रहे हैं, हम कहाँ पेट काट रहे हैं जी? आप जितना काम किए हैं, हम उतना आपका पैसा दे रहे हैं। चला माई, जाए दा, चला। ठीक बा, भेज दिले, चल माई। हाँ, और तुम भी थोड़ा जल्दी हाथ चलाया करो, बहुत स्लो काम करती हो। नमक बा न, तेल बा न, मसाला बाटे, और एक लड़की पढ़त, ओकर फीस देवे के बाटे, पूरा 5000 दे देतिन तो ठीक रहा। मुझे तुम्हारे सब्जी, तेल, नून, दाल से कोई लेने देना नहीं है, ठीक है? जो तुम काम कर रही हो, मैं उसका पेमेंट दे रही हूँ आपको। मैं तुम्हारे घर का दुखड़ा सुनने के लिए नहीं बैठी हूँ यहाँ पे। ये तो बात ही सही है, वो दुख है लेके तो आपके पास आई है, काहे से कि करब धरब तबे देबू ना। इतना दिन से कहे है 5000 भई बाटे, तो कहत हो 3000। कहाँ से 5000 हुआ? कितना काम की हो पहले बताओ। थोड़ा सा काम करके बैठ जाती हो। कितना दूं मैं पेमेंट? जितना हुआ मैं जोड़ जाड़ के दी हूँ। अब जाओ यहाँ से, मेरा दिमाग मत खाओ तुम दोनों। चला माई, बहुत लेट होत बा, अब चला, साँझ हो जाए। चला, का करी, मजबूरी में कुछ भी करे के पड़े। इस बुड्ढी को रख के मैं पछता रही हूँ। इससे अच्छा है कि मैं कोई और नौकरानी रख लेती, कम से कम ढंग से काम भी करती। 3000 पेमेंट भी दे रही हूँ, उसमें भी नानुकुर कर रही है। आज नमकवे रोटी बा, आज नमकवे रोटी खाई। पता ना कहिया हमन जा कब भगवान गरीबी देखिए। का बिटिया खात हऊ? हाँ माई। अच्छा, तब मिर्चा ना रहल, बस नमकवे खात हऊ? खाली नमकवे रहल, मिर्चा ना रहल। आज पैसा माई के मिलल, साजी के कुल दाल, तेल, नून, मरचा कुल लेके आई माई। बिटिया। हाँ माई। आ तोहर मास्टर का कहन, पैसवा तो पाए है, ले जाए के फीसिया दे माई दे। कहत रहुआ कि तोके निकाल देम बेन से। आज ठीक है, रोक लेती बेन, बहुत रिक्वेस्ट कइनी है, तो कहना बेन निकाल देम। अच्छा, अच्छा, काहे के निकार देही, पैसा पाए है, ले जाए के फीस दे दू, हला, फीस दे दू ना, ला। माई, ये ठीक खुशी, बहुत खुशी वाली बात बा। का बिटिया? माई, फॉर्म आयल ह, भर देम ना त निकल जाए ना, त हमन जा के जिंदगी सवर जाए। अच्छा, केथा के निकरा बा? नौकरी उकरी के बहिनी? हाँ। नौकरी लग जी तोहार? हाँ। ये माई, तब दे दे पैसा। पर कौनो बात ना, हमन दूसरे घरे से नमक फमक मांग के दर तुर के खाए लेवे के, नमक भात रोटी। अब बाकी बहिनी का फॉर्म भर देबू तो कल के दिन लौट आई हमनों के। हाँ, का दिन भगवान चल बिटिया, चल ठीक बाटे। लेकिन ले, एके फीस दे दी, और एके ले जाए के फार्म भर दी अपन। लेकिन माई, अउरी ऐसे दुगुना पैसा चाहिए हमके। हे छोटको, देखा पहिले फार्म भरा, फिर जौन घटी बढ़े हमने धीरे धीरे दे देबा ना। हाँ, आप कमवा पकड़े हई है, फिर पैबे करब। लेके जा, पहिले फीस जमा कर दू, एकरे बाद आपन फार्म भर दे, जौन घटे बढ़े फिर हम देब जात है, मैडम से कह देबे, दे देही। ठीक बाटे माई। एडवांस पैसा हम ले लेब। तू खाई लू आ जाऊ, टाइम से स्कूले जावा करा, तनको टेंशन, कामे का टेंशन पहिले मत लेवा करा, ठीक है? ए छोटकी। हाँ दीदी। देख माई बहुत कसेब से पैसा कमाए बा, झाड़ू बर्तन गोबर पाथ पाथ के कैसे कैसे कमाए बा, एको पैसा फादिल ना जा बहिनी, फालतू खर्चन में मत लिहू। काहे से ना आज हम माई के संगे काम कैली, आज हमके समझ में आला कि कितना मेहनत होला और कितनी मेहनत माई हमन बदे करत रहले। पूरा दिन बहिनी हमने ईटा ढोए है, इतना गोड़वा हथवा दुखात है, मना कहता तू हमका खूब मीज दे तू। सही कहत हू दीदी। यही से कहती बहिनी, पैसा बहुत सोच समझ के खर्च करू और पैसा का कदर करू। ठीक बाटे दीदी। पर दीदी, कहत रहनी है कि थोड़ी और पैसा मिल जात ना। कौनो बात ना, हम दूसरे ठारी भी काम देखी, अगर वहूँ भी मिल जाई तो ओवर टाइम उधर कर लेवा करब, चार पैसा मिल जाई, उहो तोहर जुगाड़ हो जाई। तू अपन काम पे ध्यान देवा करा। तोहरे जैसन माई और तोहरे जैसन दीदी भगवान करे सबके दे। कौनो बात ना छोटकी, जल्दी से तू खा के जा, चला, हमनी जाती दूसर काम। चला बिटिया, इतना गरीबी बुझबू ना, मन लगाए के पढ़बू ना, तो तुहू मनई होई जाबू रनिया। चल, चल, माई, चल, हम जात हई, तू अच्छे से खाए पी ले, और टेंशन जिन लू, फिर पढ़ू लिखू। आ माई, चल। जौन फार्म वार्म निकरा बा, अपन ऊपर ध्यान दे। ठीक बाटे। हमरे खातिर केतनी हमार माई, हमार दीदी सोचे निसा, हमहू ना करब त का करब? हमहू मन लगा के पढ़म, चलत कुछ बनम ना बनम ना, त यही तरह गरीबी झेले के पड़ी और हमार माई दीदी खातिर कुछ करही के पड़ी। हमरे बारे में इतना जौन सोचे न लोगन। गए बिटिया के दवाई देवाए, घरे में झाड़ू ना आई रही, एक झाड़ू ले ले, तवन इतना महंग देत हन जैसे सोना चानी भवा। अरे बिट्टी, तू कहाँ जात हऊ? हे भौजी, कलिया ना हमरे माई के ना सैलरी मिलल है, जान तू काम करी ले। हाँ, हाँ। हमहू अब काम पकड़ ले ओकरे साथे। कैसन बहिनी तू काम पकड़ लू? तू तो पढ़त लिखत रहू ना, तोहार बीए फर्स्ट ईयर रहा ना। का भौजी, तू लगत हमका नाई जनतू। हम बीए फर्स्ट ईयर नाई करत हई, हम 10 पास कई के छोड़ देली पढ़ाइया। अच्छा बहिनी, केहू सुने रहे। हाँ, अपने काहे छोड़ दू पढ़ाइया? अरे, हमरे बहिनिया पढ़ ना पावत रहे, घरे में बहुत गरीबी रहला, तो माई अकेले करत रही कमवा ना, तो ना पैसा कौड़ी जुटा पावत रही। हम कहे, माई संगे काम करब, दू पैसा हमहू कमाई लेब, अपने बहिनिया के अच्छे से पढ़ाई लिखाई ली। उहे जात रहे बाजारे सब्जी लेवे खातिर। कहो बहिनी, एक बात ही बतावा तनी, हमार झाड़ुआ पकड़ता। आपन पढ़ाई लिखाई छोड़ के तू काम पकड़ ले हऊ, आपन बहिन पढ़ावत हऊ, घर चलावत हऊ, बिहान को पढ़ लिख लइहें, बियाह गमन होइ जाए, जइहीं आपन ससुराल चतिहें, तू केथम होबू न बहिनी हो। आपन चुप मार के जा, पढ़ा लिखे जानो, दूसरे के चक्कर में आपन पढ़ाई लिखाई, आपन जिंदगी जिन बर्बाद करा। अबे तोहरे बुद्धि नाई बे, बहुत मनई देखा गा, भाई भाई होते ही नाई हैं। बड़ा भाई देखा तो पढ़ाई लिखाई देत है, छोटका लात मार देत है। और ये तो छोटके संभार देत है, बड़का नाई ताकत। ऐसन जिन करा बहिनी, काम धंधा जिन चक्कर में पड़ा, तू पढ़ा, उन्हें जिन पढ़ावे के फेर में पड़ा। अगर उनकर पढ़े के मन होए, कोचिंग सोचिंग कराए के पढ़ ले, तो वो अपन कोचिंग सोचिंग कराए के पढ़ ले। लेकिन बहिनी, पढ़ाई अपन जिन छोड़ा, बिहान भतार ले कुड़िहे, बड़ी बड़ी मोबाइल, बड़ा बड़ा, बढ़िया बढ़िया खाना में खाए जइहे, तू ऐसे लतेरे रह जाबू। ऐसन कौनो बात ना भौजी, आखिर हमार बहिनिया पढ़े चाहे हम पढ़ी, बतिया एक्के बा। ऊ पढ़ ले, ऊ छोट है, ऊ काम उम नाई करे पाई ना, एकरे वजह से ओका पढ़ावत है। अब भगवान जेकरे साथे जौन होई, होई। बहिन, ए बहिनी, निराल भगवान के ऊपर जिन जा जानू। भगवान तो ठीके ही है, भगवान है, लेकिन जब कर्मवा करबू तबे भगवान है। जब तू अपने गोड़वा में टंगरिया बहाई मारत हऊ, भगवान बदवा में का करी? न निक पढ़बू लिखबू, न निक अच्छे घरे बियाह शादी कैसे होए, कैसे का का होए? अरे भौजी, तू टेंशन मत ला, जवन होई होइबे करी। पहले अपने बहिनिया के हम बियाह शादी करब, तबे अपन करब। काहे से ओकर जरूरी बा। हमरे जनते हमरे बाऊ है ना भैया है, के करे वाला बा? हम ही अकेले आई ना, हम जाती लाई अपन झाड़ू, नहीं त हमें बहुत हम तो कहब बहिनी जा जिन। अम्मा क्या समझाए देहे है, इनकर पढ़ाई लिखाई इन्हें काम देते, लेकिन इनके बुद्धि में तो गोबर घोरा बा। ऐसन चढ़ावे बढ़ावे वाली ना बहुत मिलत है, घर बिगाड़े वाली। सबकर हम थोड़ी ना सुनब, हम अपने मन का करब, अपने माई बाप को सुनब, अपने बहिन के पढ़ाई लिखाई की सबकर सुन के बिगाड़ब। बिटिया गई रही बाजारे, अबे तक आई ना। इतना ठंडी। आ गई रनिया? हाँ, कथी पालक ले ले, दू गड्डी। अच्छा। और मजे के सामान ले ले, आलू उलू। हाँ, हाँ। माई रे, एक बात बोली? हाँ, बोला। यहाँ के मेहरारू बड़ी खराब है। का भा? बनावे से और बिगड़बे करत है। अरे तो जानबे करत है दुनिया में। झिंगनू को देखे हो? हाँ, देखे है। आवत रहनी। दुनिया में बहुत रंग के मनई हैं। केहू चाहत बाटे कि भले रहे, केहू चाहत बाटे कि नहीं, भले ना एकदम बिगड़ जाए, हन बुड़ जाए, चार ईंटा और धक दाब दे, ऐसन बहुत मनई देख, हम आवत रहली है, हाँ। मतलब जात रही, उधर से आवत रहनी है। अच्छा। कहत है, "हे बहिनी, का अपने बहिनिया के पढ़ावत लिखावत, तू कल के पढ़ा लिखा देबू ना, तो तू यहीं रह जाबू, तोहार बहिनिया बढ़िया बन जाए, फिर तोका पूछबो ना करी।" ई कुल बहुत बिगाड़त रहनी हमें, एक एक बात बोल बोल के। हम कहले, हम उनके बात पे ध्यान ना देली, मैं चली गई बाजार। हे बिटिया, चाहे जे जवन कहे, आपन कान न टेबू, ओकर सुन लेबू, छोड़ा, अपने मन के करा करा, का उचित बा, का ना उचित बाटे। जवन उचित रहा, उहे तू करा करा, दुनिया अपन भाड़ में जाए। ए माई। हाँ। कहत रहली का बनाई खाए में? चल बने, बतावत कैसन है। आज बड़ी तू यहीं बैठी, कोनो बात है का? अरे हाँ, बात है। का? हम ही कहत है ना, हाँ। एक लड़के आवत तोहे देखे बिना, तोहर शादी करे बिना। अच्छा, हमर शादी करे हाँ, बदे? हाँ, हाँ। कोई बात ना, बुला ले भाई, तोके अच्छा लागे तो बुला ले। काहे ना बुला ले? तोहर सदिये कह देइत, हमरो जिगरा छूट जाते बहिनी। ए माई, जब तू हमार बियाह करल चाहत हो तो कह दा, कौनो बात ना है। बियाह कह देबू ना, तो हमरे साथे एक ठे हमार आदमी मिल जाए, दोनों जने मिल के बढ़िया पैसा कमा के अपनी बहन के बढ़िया के पढ़ाई लेब, सहारा तो होइ जाए, है ना माई? सहारा तो होइ जाए। हाँ, हाँ, हाँ। चला, उहे तो कौनो बात ना। सोचत है बहिनी। बिटिया। हाँ माई। बिहान सबेरे खूब अच्छे से तैयार होइ जाऊ, अपन जल्दी उठ जाऊ, काम धंधा कई के खलिया जाऊ। ठीक है माई। हाँ। ठीक है, चल जल्दी से। चला। अगले दिन। भौजी हो। हाँ भैया। हम्मे बिना लड़की देखे चलत हऊ ना, जैसे अपना कानी खाऊ ऐसे जिन देखू। हम्मे बिना स्टैंडर्ड लड़की देखू, इतना समझाए देत हई। चला ठीक बा। हाँ। हाँ। अगर तोरी के खूब अच्छी देखब लड़की तो हम। आवा भौजी, बैठा। हाँ, चल भैया, बैठे। केहू देखात ना भौजी? हाँ, केहू देखात त ना बा। अच्छे हे, एक जनी त आवत हई। और भैया? अच्छा दादी, तोहे कौनो बुरा त ना लाग, हम जैसे हमही लड़किया ई देखे वाला, हमही चलाए, कौनो दिक्कत त ना बा? कौनो दिक्कत ना आई बा। जब तोहई बाटा है, तो खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। कौनो दिक्कत ना बाटे, आज के मॉडर्न में कुल चलत बा, लड़के देखत हैं, लड़की पास करत हैं, लड़की लड़की आपन देख ताक लेत जा। और बहिनी? और ठीक बा अम्मा। अच्छा, अच्छा। हाँ। रास्ता में कौनो दिक्कत त ना रही? नहीं, कौनो दिक्कत ना भाई। बिटिया, पानी वानी लेके आवत? अरे पानी वानी रहाई दे, पियास ना लाग बा। पानी वानी मने कही तो डायरेक्ट बिटियो के बुलावा हुए। नहीं, नहीं, ई कुल ना, गलत बात हउए। ला, ला, पानी पियत जा। पनिया और लियावा। ठीक दादी, ठीक है। भौजी, जौन ई लड़की पनिया लेके आइब ना, इहे हौ। हाँ भैया, सुंदर त बा, बहुत निक बा लड़की देखे में। हाँ, तब भौजी हम सोचत ही इसे दौड़ा के शादी कर ले। हाँ, कइ ले दौड़ाई के, का भवे? भैया, पानी पी भैया, लड़की बोलाई देख ला। भौजी। हाँ भैया। दूसर लड़की हो का? के जान दूसर बुलावत है, हुस निक निकरिए। चला, अच्छा, देख लिया जाए, हो जो ना होता। चला, बुलावे दे, देख ला, तब देखा जाए। ठीक माता जी, बुलावे। अच्छा, अच्छा। बिट्टी, आवा हो। देखा दीदी, तू बड़ी हऊ, तोके हम का समझाई, लेकिन बढ़िया से रहिहा, ठीक? ठीक बा छोटकी, आजा। ताकि पास हो जा। माता जी, तनी बोलावती। बैठ बिटिया, बैठ। बैठ जा, बैठ जा, तोहू बैठ जा। भैया, देख लेत जा, इहे लड़की हमार हौ। हे भौजी। का भैया? ये तो हमें लड़की बुढ़ी लागत रे, कैसे इससे शादी करब हम? ये तो सही कहत है, हमहू के लागत उमर ही ज्यादा लागत बा लड़की। इससे शादी न करब, मने कह दे। न करबा? तो ना ठीक बा, तब जाए दे, बोला जिन, कौनो बात ना बा, अब शांत रहा। माता जी, ठीक बा, तब जाते ही घरे, जैसन होए बताई। अरे भैया, का असमंजस में डालत हया? जौन बतावे को यहीं बताई दे। देखा माता जी, हाँ। ई तोहार जौन ई लड़की बा बड़की ने, अच्छा। ई हमें पसंद ना आवत बा। हाउ जौन पनिया लेके आ रहे न, उन हमें पसंद आवत है, उन्हें इस करे कोई कह दे। ठीक है भैया, 5 मिनट में बतावत है। भौजी रे। हाँ भैया। सीधा सीधा जवाब दे दे, बुढ़ी सुड्ढी थोड़ी लइ जाब हम। 40 साल में उमर गए हमरे, तब ओकरे बाद हमार का होए जवनिया? भले तू सही कहे, जौन कहे, ठीके कहे। का माई, कैसन भुसुर भुसुर करत रहन वन? कहत रहे ना। हाँ। लड़कवा कहत बाटे, "ई लड़की हमें ना पसंद बा।" अच्छा। हाँ, कहत रही, "हमें ऊ लड़की पसंद बा।" कौनो बात ना माई, अगर हम ना पसंद है, छोटकी पसंद बा, तो छोटकी के बियाह करवा दे। तोहे ना पसंद दीदी, बा? हम शादी ना करब। पागल हऊ? तोहार बियाह करवा देई हम, फिर तोहके नौकरी छोकरी लग जाए, फिर हमार बियाह तो दौड़ के होइ जाए। दीदी, लेकिन तू बड़ी बाड़ू, तोहार पहिले होई ना। पागल, जेकरे नसीब में जवन चीज लिखा बा उहे होई। जब तोहार बियाह पहिले लिखा बा त हमार कहाँ से होइ जाई पागलो? उ तो समझ ला हमरे बदे आन तोहार पसंद कर लेन तो तू ही तोहरा होइ जा। जैसन तोहार मर्जी दीदी। हाँ माई, इनकर बियाह करवा देई, काहे से हमने दुनो जने कमाए के इनकर बियाह करवा देई और पढ़ू लिख ले लेई, फॉर्म भी डाले, कल के नौकरी लग जाई तो हमार बियाह तो आसान से हो जाई, पैसा कौड़ी रही घरे में। ठीक है। ठीक बा माई, चला इनके बियाह के तैयारी चला तब बतिया ले लड़किया से। चला हमार छोटकी ये तैयार बा कइला। का रे भौजी। हाँ भैया। जौने लड़की के देखे लागत ओकर से न सेटिंग होइ पाए का, ई बुढ़िया है कौनो भाव मार दे लागत है। का भैया? लागत है। तब माता जी जवन होए कहा है, हमने चलत हई। अरे भैया, हमरे छोटकिए से करा ना, हमरे छोटकिए पसंद बाटे, कहत बाटे कइले। अरे माता जी, तब तो हम चला, तब तैयार है, ठीक बा, जल्दी करा। अम्मा। हाँ भौजी, हाँ, बताइए। अम्मा कहत है, हाँ। ई में सूट बाटे लड़किया के, अच्छा। और अंगूठी बा एक ठे, और 1500 रुपया बा। ठीक है, हाँ, ठीक दे दू। चला, ठीक है। हाँ। हाँ, तब चला, फोने से दिन बार बताइ लिहे। माता जी, चला, एक गोड़वा फिन से धइली, अब तो हमार सासू माँ होए वाली हो। ठीक है, ठीक है, चला भैया, अच्छी बात है, खुश रहत जा। नमस्ते। चला, ठीक है। हमार छोटकी बिटिया सुंदर भी स्मार्ट बाटे, देखन लोभाइ गए। अब यही कह देत है, ओकर बाद में करब। मैम। हाँ। एक बात कही, मान ले। अरे, एक बात नहीं बोलो, पहले मेरी बात सुनो। 2 दिन से आ क्यों नहीं रही हो? तुम दोनों नहीं आ रही हो। हमरे बिटिया के ना छेकैया होत रही है, लड़किया आए रहा देखे से, सदियो ओकर तय होइ गई। और उहे बतिया कहत है ना कि हमें पैसा कुछ चाहत रहा। हाँ मैडम जी, हमरे छोटकी बहिन के बियाह परा बाटे, हम ना चाहत है कि कौनो चीज कमी होके ओकरे बियाह शादी में, अच्छे से जौन हो सके हमने के दे लेके अच्छे से बियाह कर दी। तो हम का करी? आपसे ना पैसा मांगत है, एडवांस में पैसा दे दा, आपका काम कही के हम पूरा कर देब। अरे यार, एडवांस में मैं कहाँ से दे दूँ पैसा भाई, बताओ, कहाँ से दे दूँ मैं पैसा? घरे का मलकिन है, आपके पास पैसा कौड़ी हमेशा रहेला। आप तीन काम करीला जा, तो आप ना देबा तो कैसे देबे? कैसे मांगे जाब मलकिन? आप दे दे मलकिन। मैडम जी, दे दे, हमरे बहन के बियाह परा बा। अरे, तो तुम्हारी बहन की शादी पड़ी तो मैं क्या करूँ? तुम्हारी बहन का ठेका ले रखा है मैंने, हाँ? बस 50,000 आप दे दे। एक भी रुपया नहीं मेरे पास। और ऐसे करोगे, मैं नौकरी से भी निकाल दूंगी, बता दे रही हूँ मैं। किचकिच मुझे नहीं पसंद। मैडम, नहीं, नहीं। कहत है ना, 50 कहत बाटे, जिन 50 द, 20 दे दे, मंदिर में गरीब एक लड़की के है शादी, मंदिर में कह देब, हाथ बाँह धराए देब, इज्जत से चली जाए। हाँ तो ठीक है, मंदिर में जाके करवा लो, कहीं से भी करवाओ, चाहे भीख मांग के करवाओ, मेरे से कोई लेना देना नहीं है। तुम लोग का पेमेंट दे रही हूँ मैं, उतना काफी है। और मेरे पास नहीं है, मैं एडवांस नहीं दे सकती। काम करके आपका पूरा भर देबा, आप हमन पे दया करा। एग्रीमेंट कर रही हो तुम, लिख के दे रही हो कि मुझे तुम्हारे यहाँ इतना काम करूंगी? ले लें एग्रीमेंट। हाँ, हाँ, एग्रीमेंट हो गया। हमरे बहन के ब्याह में कुछ अरे यार, कल को तुम लोग कुछ हो गया या फिर मर मुरा गई, तब तो गया मेरा सारा पैसा। ऐसे कैसे मैं कर दूं एग्रीमेंट? अरे, कैसन निर्दयी हो मैडम जी, दे दें पैसवा। अरे यार, एक बार बोलो, क्या दिमाग खराब कर रहे हो यार तुम लोग? जाओ यहाँ से, तुम दोनों को निकाल रही हूँ मैं। अच्छा, नहीं, दूसरी रख लूंगी मैं। नहीं, नहीं। हमर काम करत है। चलत है, काम करित है। हाँ, पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं ये लोग। किच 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 किच, दिमाग खराब करके रख दिया। इतना टाइम हो गया, अभी तक चाय मिल जाती तो बढ़िया रहता। चाय बना के दे देना मेरे को, सर दुख रहा है। का रे बिटिया। का माए? अब बिटिया के दिन धराइ ले है। हाँ माए। तब ओके कुछ लुगा धोती चाहे, अटर बटर सर सामान चाहे। माई, हुआ तो हम सोचत ही कि का कही जा। मंदिरों में चलब तब तो ओके दाना पानी, पानी सानी पियावे ए माई, हम कहत रहे ना, जौन है कनवा में के बलिया बनवाए रहू हमका, ई दे दा और हमार पहलवो दे दा, ठीक है? ठीक है। और माई, नथुनियो हम निकाल के दे देत हई, कुल दे देत हई, तू ले जा बेच के, कुछ तो पैसा के जुगाड़ हो ही जाई। नथुनिया जिन निकारा बिटिया, जवन हम आपन पुरनका धरे हई मोटका, हाँ माई। ओके चलत हई बेच देबै, ओकर अच्छे से ठाट से होइ जाए बियाह। अच्छा माई। हाँ, रहे दे, जिन निकारा। नाही माई, देख, हमरे बहिनी के बियाह में कौनो चीज के कमी ना हो माई। हम यह सोचत कि हमार बहिनी अच्छे से अपने शादीशुदा जिंदगी में खुशहाल रहे, कि कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हो। वैसे हमने गरीब है, पर गरीबों में तो कुछ अच्छा कही जाते माई। चलो, ठीक है। ले जो बेच के, हमरे बहिनी के बियाह बढ़िया से होए। चलिए, हम दूसर जुगाड़ करत ही तब तक। नहीं, नहीं, चल, चली बेच के सर सामान अटर पटर लेके आवा जाए। चल माई, चल लेते आई। बिटिया। हाँ माई। चला, बेच बाच के सारा सामान तो खरीद लेहे है। हाँ माई, सब तो बेच बाच देहे। हाँ। कौनो बात ना माई, बेचे के हमके तनको दुख ना, बस हमरे बहिनी के अच्छे से शादी ब्याह हो जाए, ओकरे बाद ओकर नौकरिया तो लगले वाली है ना। हाँ। फिर तो जौन जौन बिकाल ओसे बढ़िया बढ़िया बन जाई हो। चला, अब ओकर मंदिर से सिंदूरदान कराई दे, हमहू सब पार हो जाई अच्छे से। माला। हाँ। बहिनी, जात हऊ अपने घरे ना, अच्छे से रहू रनिया, सबकर सम्मान देहू, सास ससुर के खियाए लहू, बनाई लहू, सबके खाए पानी दे के, अपन झाड़ू बर्तन कई के, घर दुआर साफ रखू। लक्ष्मी की ये धर्म हउवे है, तब तू खाना खाऊ। और हाँ छोट बहिनी, बड़ा के सबकर बात के सबकर आज्ञा कदर पालन करू। बहुत मेहनत से तोहार बियाह शादी करे, पढ़ाई लिखाई बहिनी, हमन के मान सम्मान पे उंगली ना उठे। ठीक है दीदी। जात हऊ रनिया, जैसे हमारा सबके इज्जत में तनिको दाग न लागे पावे, ऐसे अच्छे से रहू बहिनी, एक बात न केहू कुछ कहे पावे, न यहाँ ओरहन आवे पावे। ठीक बाटे माई। हाँ। चलो रनिया, चलो। 6 महीना बाद। बिटिया चली गई रे, घरे में निक नाहीं लागत। माई चुपा जा माई। ए माई, देखा बिटिया चली गई, एक दिन हमहू चली जाब त कितनी रोइबू तू। आखिर तोके रहइ के एक दिन, एक दिन घर ही अकेले। चुपा जा, अपन तबीयत खराब हो जी तोहार। चुपा जा माई। माता जी। हाँ भैया। आपके बिटिया के नौकरी के ज्वाइनिंग लेटर आया है। का? माई रुक जा, एक मिनट, एक मिनट, पकड़ त। माई। हाँ। बहिनी का नौकरी लग गई। अच्छा। सरकारी टीचर बन गल हइन मैडम जी। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत खुशी की बात बहिनी, बहिनी के माई। बियाहवा होइ गया, नौकरियो लग गया। बहुत भाग्यशाली हन। दुख कट गया रनिया, अब हमार दुख कट गया। कौनो बात ना माई, ई ना उनके तीन भेजवा दे उनके ससुरे कोई से, और उनके बताया जा कि उनकर नौकरी लग गई माता जी, हम चलत है। चलें भैया, चलें। बिटिया। का माई? अब बहिनी हमार नौकरी पाई गई ना, अब ये तोहरे बियाह करे के बा। तोहार बियाह तो इतने खुशी से करब, मैरिज हॉल बुक करब, अच्छे से खुशी मनाई, तोहार बियाह बहुत रजगज से करब। हाँ, चल। माई, हमार बियाह खूब अच्छे से करू। हाँ। और जन घटल वाला बहिनी को है ना, ओहू का कुल दिवाई जाई। ठीक है, ठीक है, चला। पूरा काम कई बहिनी। अरे, ई माई काहे कॉल करत बा? हेलो। हाँ बिटिया। माई, गोड़ लगत बानी। खुश रहा, खुश रहा। और बाटू भले ना? हाँ, भले बाटी माई। हाँ बिटिया, तोरे बहिनी के बियाह पड़ गे बा, पाँचे दिन बा रनिया। का बहिनी के बियाह पड़ गल बा? हाँ, हाँ, पाँचे दिन बा, तोरे मुड़े माथे कुल बा, सारा खर्चा बर्चा तोहई करे के बा। अच्छा, ठीक बाटे, तब उ आवत बाने त हम शाम को पूछ के बतावत बानी। हाँ, हाँ, रनिया जानत रहू, कुल इंतजाम से तू आऊ आपन ले दे के। और कुल बढ़िया बाटे ना माई? हाँ, हाँ, बिटिया कुल बढ़िया बा। और सुना। हाँ। जैसे दहेज वहेज देवे के बाटे है, 3 लाख रुपया के नगद चाहे, और सर सामान चाहे, सिकड़ी, घड़ी, अंगूठी लड़किया के देवे के चाहे, 4-6 लाख रुपया लागे रनिया दुआरे खर्चा करे के। ठीक बाटे माई, 4-6 लाख ना, 10-15 लाख अपने दीदी में लगाई। हाँ रनिया, हाँ, सही ना लगाइम तो कैसन बहिन? हाँ, हाँ, हाँ। वो हमरे खातिर इतना कुछ कईनी, हम उनकर खातिर नाई करब? हाँ बिटिया, इहे तो कहा था, ये हमार बिटिया पाइ गई नौकरी, हमार भाग जाग गई बाटे, अब अपने बहिनी के बियाह निक से करे हमार बिटिया। हाँ माई, तोहन लोग का आशीर्वाद रहे तबे पाई गईनी। हाँ बहिनी, हाँ, तोहार दीदी पढ़ाइन लिखाइन, देखत हऊ कमाई कमाई अपन बियाह पीछे फाने हैं, अब रजगज से करा। ठीक बाटे माई, उ आवत बाने ना, तो उनसे पूछत बानी, शाम के आवत बाने त। ठीक, ठीक, ठीक। ठीक बाटे। ठीक है, और सब बढ़िया बाटे ना? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। ठीक बाटे, रखत बानी। मलकिन, मलकिन, खोलो। पढ़ा के आ गई? क्या कर रही थी, इतना टाइम लगा दी खोलने में? वो तनी सा नींद लग गयल रही, आँख लग गयल, सुत गयल रहनी है। आओ, अच्छा बैठो, आओ। आओ मलकिन, आओ। पैर दबाओ और बताओ, कैसे बीता दिन? आज का बढ़िया दिन बीतल है। हाँ, तब तो अच्छा बीते। कोई बच्चे उच्चे तो नहीं परेशान किए तुम्हें स्कूल में? नहीं, नहीं, लेकिन आपसे कुछ बात कहनी है। हाँ, हाँ, बोलो। हम ये कह रहे थे हाँ? कि मम्मी फोन की थी। किस लिए फोन की थी? वो सिस्टर के शादी बा ना। तो सिस्टर की शादी बोल दो, एक आध दिन के लिए चली जाना। एक आध दिन के लिए? हाँ। एक आध हफ्ता। अरे यार, तुम पागल हो क्या? एक आध हफ्ता, एक आध हफ्ता में समझती हो, लगभग 10,000 रुपए बर्बाद हो जाएगा तुम्हारा। शादी में जाए वाली बात ना बा। तो शादी के सब खर्चा हमही के उठावे के बा। पागल हो क्या यार तुम? पागल? काहे बदे? क्या खर्चा उठाना है बताओ? ई कहत बानी कि माई बोलले बा कि गहना गुरिया और प्लस खर्चा उतु क, खाना पीना का, टेंट का, सब चीज हमही के देवे के बा। यार, तुम पागल हो गई हो क्या? लगभग तुम 6 महीने काम करोगी तब इतना कमाई करोगी, और तुम एक ही बार में सब उड़ा देना चाहती हो। हमारे फ्यूचर के बारे में तुम कुछ नहीं सोच रही हो। तुम्हारे पेट में मेरा बच्चा है, उसके बारे में मैं क्या भविष्य सजा कर बैठा हूँ। जब वो 15 साल का होगा तो मैं तुझे ऑस्ट्रेलिया भेजूंगा, एमबीबीएस की तैयारी कराऊंगा। यार, तुम्हारी ये बदतमीजी मुझे जरा से भी पसंद नहीं आ रही है। क्या, क्या, क्या? तुम समझ नहीं रही हो श्रीमती, मेरे कहने का अर्थ ये है कि आज तुम्हारी माताजी तुमसे मीठ मीठ बतियाएंगी और कल का तुम्हारा पैसा सारा चूस लेंगी। जब हम लोगों के पास नौकरी वोकरी नहीं रहेंगी, पैसा वैसा कुछ इकट्ठा नहीं किए रहेंगे, अपने भविष्य में बच्चे का भी कुछ नहीं बना पाएंगे, तो हम लोग खत्म हैं। ये तो बात सही आप कह रहे हैं। तो इसीलिए बोल रहे हैं कि हमें अपना फ्यूचर देखना है। तुम्हारी बहन जाए तेल लेने, तुम्हारी माँ जाए तेल लेने, सिर्फ हम और तुम, और इसके बीच में कोई नहीं। समझ गई कि नहीं? सही बात कह रहे हैं, जाएंगे तो बहुत ज्यादा खर्चा होगा। हाँ। हम कह दे रहे हैं कि हम जा रहे हैं किसी काम से, कोई किसी का तबीयत खराब है। हाँ, तुम यही कुछ भी बोल के बहका दो, नहीं जाओगी, एक एक रुपये तुम्हें ही देना पड़ेगा। सब साले चूस लेंगे। और तुम्हारे जानते हैं नैहर वाले साले कितने मक्खी चूस हैं। जब गए थे पानी पिलाने तो चीनी का एक बार पानी पिला दिए थे। चलो, जाने दो, छोड़ो सब। सही है, आप सही कह रहे हैं। सिर्फ एक दिन शादी में चला जाना, नाम मात्र का। शादी में भी नहीं जाएंगे। अगर शादी में हम जाएंगे ना तो माँ मेरी मांगने लगी पैसा। हाँ, एक गुड आइडिया। जितना उधार किए। मैं तुम्हें उसके बारात के अगले दिन, मतलब विदाई के टाइम पे ले चलूंगा, 1 घंटे में लौटा लाऊंगा। जब सब रोती रहेंगी औरतें, तुम भी एक झटका रो के कुछ नखरा उखरा बना के भाग आना, फिर हम तुम्हें अपने चाचा के नहीं, हम नहीं जाने वाले हैं। अगर जाएंगे तो जो उधारी का कर्जा है हमारे हम तो यही चाहते हैं। तुम बहुत अच्छा डिसीजन ली, बहुत अच्छे। चलो, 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 चलो। आप सही कह रहे हैं। हमारे लिए खाना बनाओ, गर्मा गर्म पनीर बनाओ, खाया जाए। पनीर बनेंगे? हाँ। चलिए, बनाते हैं। माई रे। हाँ बिटिया। छोटकी के कब बोलावत हई? अरे बहिनी, कहे से ना कि 5 दिन बियाह रह जाए तब आइब। ए माई, पहिले बुला लेले होती, काहे से इतना सारा बाजार में सर सामान खरीदे के बा, का बताई। हम तो सोच लेली 12 साड़ी लेब रोज, मतलब एक एक के चेंज करबै, अच्छी अच्छी। हाँ, और ठंडी के दिन हइये हा, अपने देवर के, अपने जेठौत के, अपने जेठान के, अपने ननद के, घर भर के लिए जाकेट और बढ़िया बढ़िया साल खरीद के लेके जाबे, और लड़कनों खातिन पिजामी उजामी नई नई खरीद के लेके जाबे। कहे से बिटिया ना, माई हम 5 दिन बाद आइब, 5 दिन रह जाए त आइब, अब 10 लाख रुपया देबै। ए माई, हम सोचले ना कि हमका झुमका उ वाला बनवा दी जो राज रानी पहने। रजवाड़ा झुमका। हाँ, रजवाड़ा झुमका बनवाई दी और पैजनी बनवाई दी खूब निक के। अच्छा। हाँ, जो पहिनी चली तो जनाए कि हाँ, घरे में दुलहिन डोलता। अरे बिटिया, अब कहाँ कमी बा, जब तोहार बहिन खुद अब होई गई इतना ओहदा पे, इतना पैसा कौड़ी दे, जवन कहबू तवन कह दे। हे माई, ये देख छोटकी के नाम ले छोटकी फोनो कह देहेस। तै देखा का कहत। हेलो। हेलो। हाँ छोटकी, ठीक है? हाँ, ठीक बहिनी दीदी। अरे कब आवा तू बहिनी? दरअसल कहे वाले नी, माई के तनी फोनवा दा ना। हाँ, हाँ, माई लेहे बा फोनवा, बोला। हाँ बहिनी, बोला। माई, गोड़ लगत बानी। खुश रहा रनिया, खुश रहा। और बताओ, भले बाटू ना? माई, हाँ, भले बाटी। माई, कुछ चीज कहे के रहल तोसे। हाँ, कहा, कहा, का कहवासी हो? ई कहे के रहल ना कि उ दरअसल हमरे सास का तबीयत खराब हो गइल बा, हॉस्पिटल में भर्ती बानी, हम ना आ पाई शादी में, माफ कर दिया माई। अरे हमार बहिनी हो, तोहरे मूड़े माथे त हम बहुत भरोसा किहे रहे रनिया, तू नहीं आइबू त हम का कह पाइब? नहीं आइ पाइबू रनिया, तोहरे सास के तबीयत ना ठीक बा ना, त पैसा भेज दे, आपन हम व्यवस्था कइ लेई, कायदे से कइ लेई बियाह शादी। 10 लाख। माई का बताई, पैसा सब ना सास के उत्थू में लग गयल बा, तबीयत खराब रहली उनका और भर्ती बानी ना तो और पैसा लगत बा, हमही के पैसा कमी पड़ जात बा। अरे का बिटिया, ई का बोलत हऊ? का हो गइल माई? हे बहिनी, तू तो कहे रहू 10 लाख रुपया हम दीदी के बियाहे में देब, खर्चा बर्चा निक से करब, अच्छे से शादी होए। कहो बहिनी, 5 ही लाख रुपया दे दे तू। माई, एक बार कह देन ना, हमारे पास पैसा नहीं बा, हमके खुद कमी पड़ जात बा, हमार सास के खुद तबीयत खराब बा। अरे मोर बहिनी, बहुत सपना सजाए रहे तोहरे बिना, तोहे मर मर बिटिया हमार कमाए कमाए पढ़ाएस लिखाएस, हमहू कमाए कमाए पढ़ाए लिखाए। आज तू का बोलत हऊ, कवन जवाब देत हऊ, शोभा नाय देता। का घर में माई? बहन पढ़ावे नहीं, ठीक है, ऐसन कोनो बात नहीं बा। अरे मोरे बप्पा, जानत हऊ तोहार बाबू नाय रहे ना, बड़ी गरीबी में हम सब तोहे से पाले पढ़ाए लिखाए रहे, ऐसन जवाब देत हऊ ना, तनिको ना शोभा देता। माई, हम एक बात कह देनी, हमारे पास नहीं बा तो हमार जान मत खा। चला बहिनी, रखा फोन तू। अरे बाप रे। कहत बा ना आई, ना पैसा ही दे, हमार सास के बीमार बाटिन है, बीमारी में पैसा बियाह फेर द का, हमर किस्मत में लागत बियाह ना में रड़ुए मरे के बा। अरे बहिनी, अब का कहबई करी, इतना ना जाने रहे बिटिया हमार धोखा दे हमें आए के मेन वक्त पे। जाए द माई, तोहार हम बियाह शादी कुछ ना करब, तोहार सेवा पानी करब, कमा दमा के। छोड़ा जाए द, बियाह शादी हमरे किस्मत में होई तो होई, होई, नहीं तो ना होई, मत होई। हाँ, चला, जब बहिन होके दगाबाजी कइ गई, तो दुनिया पे का भरोसा करी? हे माई, लड़का के फोन करके ना कर दा कि बियाह शादी कैंसिल। सही कहत हो बिटिया, चला।